1 बजे हम उजरो, जब सूरज भगवान एकदम मूड़े पे आ गए, तब हम आए। कहाँ रही तै? कहाँ रही रे? अरे का रे, कहाँ गई? सबेरे से खाली आटावे सानबू, खानवे बनाबू, तू और कौनो काम होए? उर्दी बोए बाटी खेते में, ओके एक दाइये देखे गाऊ है, निरावे के बाकी पानी भरे के। गर्मी एतनी तेज बाटे है, अबे परसों भरे रहे, कुल झुराई गए। हाँ, जल्दी बता। खाली भाई एक पौआ आटा लाए के दिन में तोहार तो कामवा नहीं सारा है। तो बन मत खियावत है, छोट छोट लड़िका है ना, उन्होंने मीज जाता है, पियावत है, या बूढ़ा ओलरी यहाँ कहे के रखी मीज पिया दे, मीज तो पियावत नहीं है। एक तो भगवान तोहार दहिया वैसे कहे बाटेन कि बैठ जाबू है, चौपा के 56 किलो का उठा लेके चूतर ना, खड़ी न हो पाबू। का जानी कैसे? ऐसे बाई कर दियो। त तनी थामा तब तो बैठी। आह देखल, और लपेटा ये ठरिया भाई। आह देखल, बर बाई पर। का बोला है, कब से फेंकरत रहा सबेरे से, बतावा। उहई कुदरिया दई दे तू, जाइत हम पलकिया निराई देत, उर्दिया के देखी पानी ओनी देवाइत, जाइत आ सझवा कहीं खाद ओद लेता है बजरिया से। अच्छा। हाँ, यूरिया उरिया। ठीक बा। हाँ, तई तख्तवा पर ना बचाए के बैठा कर, नहीं तो एकर कुल जाई खिल्ला मारब ना ऊपर जाए, आजू के ना होए, बहुत पुरान तख्ता है ई। का तनी भारी हेर ली है, तख्ता मजबूत बनवावा। अरे तब इतना ना रहा रे। आ देख कुदरिया कहाँ बा? हेरत है। यह देखा, ए भगवान जी। कहाँ टांगे? यहाँ कुदरिया तो नहीं। आधी तो वैसे ही निहुरी रहा तू, खड़ी तो होई पाइबे ना कर तू सोझे। या। ला। दबिला ये खाली गाड़ी लेके खाली ही हुरै के रहा, बस ना एक काम धाम खाली। अच्छा तो हे देखा, हम जात हई खेते में निरावे, जानू? हाँ। हाँ, चाहे निरावे खोए, चाहे गोड़े खोए। और नाश्ता पानी ताई लेके टाइम से आऊ। चला, हाँ, चला, घाम बहुत तेज बाटे है। खेतवा में पहुँचा, हम लेके आवत ही। हाँ, हाँ, ठीक बाटे। लड़के उड़कन पिया दे, बूढ़ा के दे दे, मीज दबाई। हाँ, हाँ, हाँ। हम लेके आवत ही, उनका सहेज दे। बूढ़ा के तो जना एक्कौ काम ही ना। उन्हीं बदे कुल जना स्वर्गे में बैठी, यहिन के थोक टेंशन बा उन्हीं। हाँ। लड़कन हम हक देत हन ना, हाँ, हाँ। जवन निकुरे दबाई भाग। हाँ। अभी ना जानत है, वनहु के तो, हमहू तो यही हुआ है। हाँ। हैं? हमार का जनी कैसे जिनकी टट्टी पेशाब उठाए रहिन ये। जिनकी तोहार धोन तब ना घिना, हाँ। लड़कन घिना। नहीं तो तब पोता के देख के इनके घिन ना लागत। हाँ। धन्य यही। ए देखा महतारी है का करनी, चला दे जैसे चलत बा। 4 साल के मेहमान और बाटे, हो जाए, जानो। तोहरे दबाए दबी है, ना तो इनका हम लाते से कुछ। अरे नाही, महतारी सेवा के रहबू तो अगले जन्म में जान ला कि स्वर्गे में रहबू, ये जान, कुछ बोलू बोलू जी। जात ही खेते, तै जल्दी लिया नाश्ता पानी। ठीक बा, उहे उतना हाँ। कमो कैले जावत है। का चभुआत हा, जाता काहे न, मरा घामे न दिख गाड़ू। जा। अहू बुजरो की जकाव जाता हमारे बदे, खूब छमक खाबू, तब तक कहू पालकी लेता आया। खाबू ना, मारत हो बैठ जाबू तो उठाई पर उठाई नहीं आए। तार गोड़े नहीं के। अरे लड़कन सारन के कहती है, ये खेला करे, ये टाइम से लेता आई नाश्ता पानी। अबहीं तक ससुरे कोई घरे में बैठी हैं। 500-500 के आम एक पेड़ लियाए बाटी, जाके एक ठाला बनाई दे। खाली बस खाए के मिल जाए बस। लड़का सारे वैसे ही बाटे। हाँ। हला एक एक दाम मीजे पिजाए यही। हाँ। अब जाते हो घामे में काम करता हाँ, अब है गरमाबो करी। लाल पियर होत हैं ही वो, हाँ, हाँ। बैठा हैं। हला या दूधवा थोड़ के निकाले है। हाँ। और मीज पिजाए दो रच के, और सोवत बाटे तो सोवाए दो। आई, लेकिन अब उ पुजरी खाली 5000 धाई के बैठी होए, उठे न पावत होए तो काऊ आवे यो, काऊ आवे। चलता ही आज बुजरो को देखब तो बताऊ आज। इन्हें मारे छोड़ब, लाते मुँह को, लाते मुँह को, जहाँ जहाँ। जा तो। जा जल्दी लिए के आओ भैया को। ठीक है अम्मा, जा तो। ठीक बा। तो का कायदे से पिया खिया दो। चलो ठीक है। हाँ, रोवत बाबू, ना हम पिया। ए अम्मा, दूधवा थोड़ के धरे ही वहाँ इसी का हरवा बाटे। ओकर दूधवा रोवत पिया दो, हमका लेट लागे। हाँ, जा बेटी, जल्दी जा। ठीक है। आज नी कहाँ धरे बाटे हो? ये हाथ मुँह धोवे, एक लोटा पानी यही। ये हार गया, ये खेते के माटी सेवा के काम छुपे करे। पहले भूख लाग बाटे, पहले खाना खाई। खानवा कहाँ धरे बा? आह, सिकहरे धरे यही। दूध हुआ तो मिला अब। दुधवा रोटिया कहाँ धरे बा? जाए दे। इहे पी के हमें यहाँ संतोष करे के परे का? रोटिये कतौ धरे हुए। वह थरिया में तोपे बाटे। ससुरवा कई का जनी कहाँ गई बाटे, हम खेते में से लौटि आए घरे, लेकिन न हमार महतरिये देखात बाटे, न उ। नेहरे से आए बा, नेहरे से आए। आज आवे बुजरो, गाड़ी पे जब चार बेंट मारब ना, तब था। अरे बप्पा रे बप्पा, का जनी कहाँ गए ने नहा। ओरा गदे भैया भैया बका, चीलम तड़ाका, गाय भम भाका, भैया सुते डारी में, कुचुर बाटे गाड़ी में, भैया भैया भकुआ। 10 मिनट और बोते भैया ते रजवा, ललवा, करेजवा, सिपहिया, दरोगा, भैया हवलदार हैं। 2 मिनट और सोवा होता। का राजू या तुल्लू कइ दिहा, मारा राजू रोटियो खराब कइ दिहा कुल। अरे बप्पा जी। का राजू, सबेरे से भाई कहीं कैसे कैसे रोटी दूध पाए रहे, तू हमारा कुल ही भरभंड कइ दिहा राजू, लूट के खा ली। और अब ये लुपुर लुपुर करत है सारे नहीं। अब बाज कलजुगी लड़कियां सारे आँख मटकावत हैं। भैया सुन, सुन। खा ले भाई, तैं 2 मिनट भाई। हाँ, ओकर कहे रहे दूधवा में रात के पानी ना पियावा कर बच्ची के, लेकिन ई ससुरवा कई वैसे धरे निछान दूधवा, अब उल्टी फुल्टी होए, का जानी दूध ना पचे तब 6 महीने के लड़किया। का बताई सरवा, हम तो बतावत बतावत एकदम परेशान होइ गए। हम सब पी लेबी दूध, लेकिन 6 महीने के बच्चा है, उ कैसे पिए? पूरा तहाँ हम वही हेरत ही। का हो? हम वही हेरत ही, तू आइ के पहुँचा है। हाँ? अरे मोरे, अरे का करत है तू? हाँ, हाँ। अरे हम लड़कवा के दूध आपन गार के हम धरे रहे, तू ये का खात है? अरे तो दूध भाई। और क्या कर रहे? तोके तो कह दिए चाहे कि हम वही आपन धरे बाटी है, तोके जे हम तो सोचे तई रोज की नहीं है, वही धरे बाटी, वही झोलवा में धरे रही ना। अरे तोहरे माई कलाकारी है, कहे रहे लड़के पियाई दहु, रोवे लागे। तो वहीं ले जाए। जैसे ही हम पहले कवरवा तोरे हैं, वैसे ही बच्ची रोवे लाग रहे। हम अपन थनवा छोड़ के ओके पहले पुचकारे हैं, दुलारे हैं, फिर सोवाए हैं। तो कहाँ गए वो? उनका पता बा? अरे हम जब से घर में आए बाटी, वो बटबे नहीं आए की है, कानी कहाँ गई बा? वो बड़ी घुमंतू हो गई है, राँड़ हो गई हैं, एकदम साँड़ हो गई हैं। दिन में घूमत हैं, अपने मन के मनुआ पियत हैं रस, दूध पी ली है। तो का हम जानत रहे रे? तू बर्तन में धरे चाहत रहा, एक एक ही खोरी में धरे हो तू, ओके, एक एक गिलास में धरे हो तू। तो बुढ़िया के सवाद के गई रे, बुढ़िया काहे ना करे? ई बताओ, जब हम खेतवा में गए रहे तो के कहे टाइम से तई आपन नाश्ता पानी ले आई, तब तक काहे ना आई हुआ? आय? हम तो गए रहे यह कि, हाँ। तो हमनी गाँड़ में राख चलाया घर तू। अच्छा, वो गए रहे हम कुदाल चलावे, हम गए रहे वो गाँड़ में लावे। बतावत है अब जब देत है चट टेढ़ बेल, कहाँ गई रही थे? जब 1 बजे हम उजरो, जब सूरज भगवान एकदम मूड़े पे आ गए, तब हम आए हैं। न देखे थे, बुढ़िए घरे रही, न तही रही। तो हम कहाँ गई रही थे? हम एक ही गए, तू एक ही चला, हम का करी वहाँ? हम तो कई अगोरत अगोरत घामे में बैठे बैठे, न तो एक सरवा में खेत में तनको छाह ना, न पेड़ न रूख बाटे, कहाँ जाई हम वैसे? हाँ? ए, कहाँ रही थे? कहाँ रही रे? कहाँ रही रे? कहू चाहे? और जब झोटा ऊपर ही धकिया। आज करे जवान एकदम जाले काल पात, तोरे आँखें में आंसू भी डारी है, मरी राम रे। चुप, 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 चुप। अरे, हम लोग चीनी रे, हम और रो आवता है, ता या बुलाओ रो आवता है। अच्छा, ताई, ताई, चुप आ जा, चुप आ जा। तो हम तोरे रहबे नहीं करब। का कहू है? अब तोहरे रहबे नहीं करब, हमार दूध पी ले है यहाँ। अब बेटवा मानिक भतार मानिक। अब हम ना रह पाउब तोहरे, हम जात हई। अरे, तो दूध पी ले है तो का है? ई तो हम ही और तही जानत ही न, दुनिया थोड़ा जानत बा। बूढ़ा ना जानत है। बूढ़ा तो गई है इन खेते में, का जानी कहाँ गए, कहाँ आइन हो जबान, कहाँ आइन हो? लागत हो। देख, ये देख, केहू से कहे जी, आजकल तो कुल चलत बा, आजकल कुल चलत बा। जानू कि नाहीं? तू जानत नाहीं बाटे, राहे हम ही तोहई जानत है। चला ठीक है।